लड़ाई की। तब का करी? अब हाँ, सबसे जुबान ना लड़ाना, बीसन चप्पल मारा। नहीं जा फटे से, कुछ काटे, समझा? आ हम जाके खेतवैया करे। अरे बाबू। का है? अरे कहा थे चलता, बैठा ना रहता, चलता कुटिवा काट देता। का रे हरामजादी, हम कुटी काट लिए भैया। बुढ़ाई दार में हमार चलना मुश्किल होइ गवा बा। कसम से चल लेइत है। और हम चलब कुटी काटे यहाँ? तब के काटे? चला काट देना। बताओ, वहाँ बुढ़ाई दार में खींचा करे यहाँ। का कहत ह बाबू? का रे हरामजादी, ते नहीं जानत है? कहा था कि कुटिया हम काटे बुढ़ाई दार में, हाँ? अच्छा, अच्छा, मतलब कुटी काटे कहा है? हाँ, हाँ, हमसे बुढ़ाई दार में मशीन डोले, हाँ? अरे बाबू, जब कहा हमार बुढ़ाई दाऊ खींची कराए ना, हम सोची बाबू दूसरे कुछ कहा था। अरे ये हरामजादा, तोके ना हमेशा मस्ती सूझत है। जवान होइ गए है ना, इसे तोके मस्ती सूझत है हमेशा। अरे ऐसन बात नहीं बा बाबू, चलता कुटिवा काट देता, जाना आज हमहू ललाही है तो अब हमके कुल करे धरे के बात है, लेट होती बा। कहाँ धरी पतैया? हाँ बाबू बोला। तो आज कितनी सुंदर लागत है। का बाबू तू ऐसन ना बोला। कहा था कि ई चश्मा काहे खातिर लगाए है? अरे काहे के बताई, अब तू जानते है बूढ़ बुढ़ापा है, कैसन बीमारी फैली बाटे। कौन बीमारी, बताओ, बताओ ना रे। अरे का, एनहू के बैठे बैठे कुछ नहीं आवत बाटे। ए, बाबू इस देखा, हैं? अब ऐसन बीमारी जान चली बाटे, तो पहिले रहा त आँखी में आँखी मिलाई के बात कइ लेत रहा, हाथ मिलाई लेत रहा, हैं? अब तो आँखी मिलाई के बात नहीं कइ सकता, ऐसन बीमारी फैली बाटे। का रे, कैसे नजर मिलउबी, हाँ? कैसे आँखी में आँखी डाल के बात करबी, हाँ? ज्यादा जरूरी बा? अरे, ई नाही बाबू, तू उल्टा सीधा सोचत है। ऐसन कौनो बात ही नाही बा। बीमारी या का कहत है, ऐसन फैली बा। ते हमके पहाड़ा पढ़ाए बैठी है, हाँ? सोचत क्या बाबू, कुछ न जानी, कुछ न जानी। कहा थी बेटौना सार कहाँ गवा? कहाँ गवा होई, हम का जानी बेटौना कहाँ गवा का? तू नहीं जानत, हम जानत है। का रे, उ सार कहाँ गवा, कहाँ गवा? ओ सार ते कह सकते कोई कुटी कटाई है? अरे बाबू, तू ही चलता कटाई देता, जान लता हरे काटे बढ़िया। तोर दिमाग खराब है, हरामजादी। कि हम सब बुढ़ाई दार में मशीन डोले? खूब डोले बाबू, खूब डोले। जाना। का कुछ बुझात है? कुछ नहीं कहते, ऐसे चला काटा पीटा जा, और नहीं तो जा अपने बेटवा के हेरा ढूंढा, हम जाते जाए। जाना। के सार थोड़वा कहाँ गवा बाटे? देखा, देखा सारे, कैसन ओलरा बा, कैसन ओलरा बा, जैसे पुरान राक्षस ओलरा बा। टांग फसड़ाई। हे! हे! आय हाय! ते फसड़ाई रहबे सारा दिन, हाँ? का करी? देखा त इतना मच्छर लागत थी रात में, सोवे के नाई हो, सबेरन भर तो नींद लगत है बढ़िया। हाँ, लेकिन तब फसड़ा के, तू फसड़ा रहबे, हाँ? पूरा काम हम तो बाना ही। तब का करी? कर बता, अब हाँ तो के ना, बताए लगा हम बढ़िया से कि कौन काम बा। ओ कुटी पूरा काटी के परी बा। कर नहीं सकते, हाँ? फसड़े ना फिर टांग फसड़ाई की। तब का करी? अब हाँ सबसे जुबान ना लड़ाना, बीसन चप्पल मारा। नहीं जा फट से, कुटी काटे, समझा? आ हम जाते खेतवैया करे। आ हम जाते खेतवैया करे, आ तई जल्दी से कुटी काट रहा। उठा, उतारी जूता, हाँ? उतारी जूता कि उठा था? उठा था। हाँ, उठ चल, जल्दी कर, हमारे सामने वो कुटी लगाओ, एक काट जल्दी, हम जाते खेतवैया तो कर। जा खेतवैया ना, तू अब तो काटा रहे। टांग फसड़ा की फसड़ा रहबे, कहा थे, जौन बा काटा बा, कैसे काट लेबे, हाँ? तू जा, जा, हम सब काम हो जाए। नहीं, नहीं, चल उठ ना। उठा था कि मारी सबेरे। अरे, ये पे जानी कहाँ सबेरे ने आज गचर, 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 कौनो काम नहीं रहे। उठा था। अरे, उठा था। कब के सबेर हुआ, नच नच लड़कियाँ उठ, उठ, उठ आई हैं। मेरा से उठी है, यहाँ रखी दे है, ये जरत बरत हन। देखी चूरा हन का नाही, जाना? एक तो ये आगी नहीं बरत जाता ना, बरत है तब। अरे बलकत तब, ऐसे बलकत रहा कर, जान ना, चुर जा जल्दी से। आज सोचा थे जल्दी चुर फुर जाई, वाला लही सलही पूजे के बात है, तैयारी में लगी है, तो देखा था ना, चुरी जा जल्दी से। मारे धुआं, मारे धुआं कर। कब भौजी? का है हो? बैठा। का चुरवती हऊ? मारे धुआं सुलगाए हऊ। अरे ननद, का चुरवत है? अब धुआं के समय नाई बात है। अब जानत हो ना, बटुआ चढ़ाई तो नाही देखात बा तहरे का चुरत बा। महुआ चुरवत है। अच्छा, कहती भौजी हमको दे, महुआ दे दू। तू का करू? खाबै ना। हाँ, खाबू, ठीक बाटे। हम लई जाबे चढ़ावे खातिर, पहिले चढ़ाई देबे, तब बाद में तहके देब खाए। इतना बड़ा बड़ा बटुआ का पूरा चढ़ाई देबू का? हाँ, नाही ना, ना, दे, चढ़ाई के आउ तब खाई के बा ना, दे देबे थोड़े से, चला जानू। माँ भौजी, एकदम से कपटिन बा है। अरे कपटिन का बात है, ननद हो, एक चीज बताई, चल तू हमार कुटियवा काट दे तू त। हम कुटी काटी हैं? अरे तो कैसन दहकत हो, चला काट दे, हमार तैयार होत है जल्दी से, लेट होती बात है ना, चला। लेट होत गया तो हम चली कुटी कटाई, हाँ? भैया से नहीं कटवाई सकतू? अरे भैया से कटवाई दे, भैया से कटवाई दे, ओ कहाँ दिखाते नहीं है, उनका रहते पता नहीं बात, चल तो कटाई दे तू। अरे हम नहीं जात है, अरे आपन नौ झुआ लिपस्टिक लगा है, सजी जैसे जा रही हैं चार ठे लौंडे पटावे। नहीं काट सकत। बाबू कपटिन, ई कहत है के अब हमके नहीं जानत हो, हम तैयारी कहाँ करे है, ललही पूजे जात है ना, ये हमारा सजी धजी है। बड़ा ललही पूजे जात है, तो अब ये से सज गए हैं। अब हाँ भरम ललही पूजा है भाई, 1-2 घंटा के समय बा। हाँ, तो का भतई तैयारी होत ना लागे, तो आधा बज सजी है, आधा जाए लगो तो सजी लेबई। हाँ, तब का, मार बोरा से लद जाओ। देखा ननद, तू देख के जरा बुतावा ना, जानू, तू हो सजा धजे, तू तो हम नहीं ताके कुछ कही, तो बात ना बुझावा, चला ना कुटियवा कटा दे, चला। अरे हम कुटी उटी काटे गोटब ना, जा तू काटे आपन। सज गई है ना बहिनी, ऐसे मेकअप बड़ा कई है। अच्छा, तो काट दो तो काटिन दे। हाँ, चला। मार टनटनाई पर। आज कटाई दे, कबो कहू हो ना। हे देखा, कहब कहे ना। चला। चला, लगाओ जा। हाँ, हाँ, लगाओ तो है यही। एक जने के तो उनका रहते पता नहीं रहत, कहाँ रहत, कहाँ नहीं। अटक के मारी, तो भूखी पियासी है जाए। चलाए रहे, कूटे तो बेचारा नहीं काट पाए है। अब तो कुटी काटिए, तू टांग फसाए के फसड़ा रहने जाए नहीं कहाँ। कहाँ मत, कहाँ कुछ चिंता फिकिर रहत है। अरे कौन चिंता? मत करता है, दे, दे, इनके कह दी है, मार कर कराई पड़े। अरे हम कुटी काटा, के के कहे जाए? अरे तू लड़किया बा, ओकर का चलावत? हाँ, अब पूरा देख, ना झुआ मेकअप कर ली। सुबेरे से ना कि मुंह ना धोए हो। ये हमारे मेकअप पर जाते हैं, अब सुबेरे से मेकअप पर जाते हैं, जाना? अरे तो सबेरे जब बन ठन जाते तो होए का है? आ तू हो का खड़ा है? यहाँ मारिया घोड़ा का खड़ा ना रह। जा, सेव ले आवा, केला ले आवा, फल फूल ले आवा, भूखी है। हम ना का? अरे तब काहे के भूखी है? इहे बहाने तो खाए के लग जाता है ना, एक धरा भर मोटका के। हाँ, सही कहत है। ननद, ज्यादा तीन पाँच ना बोलू, जानो। पहले बोलिए। भूखे रह तो ना खाबी हो, ऐसे मारब का? लालच बस ई भूखी हाँ, बा। ई खातिर भूखी है। सोचत यही बहाने बड़ा सेव बना केला मिल जाए खाए ले। हाँ, तो का बा? अब तू तो ललचतई होबू, जानू? हम नहीं ललची। हाँ, हाँ, सोच देखू कि आई ते भौजी, हाँ, खाए लगब ना तो अच्छा, हो गया। तुम ये बहस ना करा, काटे जल्दी जल्दी। तू हाँ जा लेके आओ, तू खा अरे ना। जात हई हम, जाने। से भाई जैसे बहिन, तो खुद जान कहाँ है? कैसा लगा? हमारे तो जिंदगी में नाश कर दी। नहीं ले काटा जाए। नहीं ले, हम ना काटा। बड़ा भदर भदर भागी जा। घबरा ना भाई, हम सेव जाए केला है, माचा हाँ, उड़न दिलू पूरा। हाँ, मुँह तकबू तो देखब देब है, ओकर छिलकवा देब चाटू। कहो भौजी, हाँ। 10 घंटा से तोहार देखत है कि तू ही सजवे बजत हो। अब हाला लगिया पुजाई जाए तो का करे जाबू हो गए तू? हाँ, चला भाई, बिगड़ा ना, चला। अब तो लड़ाई रही 1 किलो भर कर दी, चला। चला, अरे चला। अपने सजत सजत पगलाई गई। चला, थैला लही पूजे के बाते भगु हउन के धरम से ही मार तीन बिगड़ जाई तू हमार।